जवन जवन लाठी मारेन, गड़िया फूल के तंदूरी रोटी होइ गई, बप्पा रे। अरे बाबू, आ गया का? हम जात रहे तोका छोड़ावा यार। चुप सारे, जात हैं छोड़ावे। अब कबे सारे, त घरे रह के है, दूसरे मेहरारू छेड़छाड़ करत है। अरे यार बाबू, वह दिन हमसे सामान मंगाए रहीन, गवा रहे लइके आए, वही देखे केहू रहन ना है, हमके एक ही भैया हो, हे भैया। आज इनका ससुर का मार के इनका कपार ही फोड़ दी भाई। हे भैया, हे। हेलो, हाँ जानू, पहिले ई बतावा, तोहका हम कल बोलाए रहे मिलई बिदे, काहे बिदे आऊ नाय? घंटा तोसे मिले ही। अबे साले। सारे मिले के सहूर हइये नाई ने, दे हम मिल लेई। काहे यार, तोहका देई? अबे जब तोसे नाई मिलेन, के जान हमरे ही जुगाड़ हो जाए, दे मिल लेई। चुप मार बैठे रहा, अब हम मिलवाऊ बाई है। अरे इन्हन सारे हन, जाना तू जरत रहत ही न, इन्हन सारे के पास बा नाई, जरत रहत ही। वैसे एक बात कही? कहू। तोहार दतवा यार जैसे असड़हुआ मेघा पियर पियर। कुछ नाई, कुछ नाई, तोहका नाई कहत है। वैसे एक बात हमहू बताई? कहा। तई सारे ने चाहे जितना मतलब तेल पाउडर लगउबे ने, रहबे एकदम भैंसी की नाई करियई। हाँ जानू, बोला। अरे, एन्हने सारे हन जरत रहत ही ने, देखा नाई जात है। हेलो, हाँ काका, तोहार लौंडा बीड़ी पियत है। अबे साले। का यार, मतलब, ये तोहार मजाक अच्छा नाई लागत। कहाँ बीड़ी पियत है यार? बीड़ी नाई पियत है, तो का करत है? बैगन। तू यार, मतलब, जानत ना हमरे बाबू के, मतलब, बुढ़ाई जात हैं, दिमाग उनकर घुटना में चला जात है, और घुटना में गोद मूड़े पे चढ़ जात है, लागत ही मारई। और इहो जानत हू, ए हीरोइन पियत हिन। हीरोइन पिया ना जात यार, ओकर सूंघा जात है। अरे नाही, बतावत है ला, अब तू सोचत हो कैसे इनका पता बा? अरे वैसे मतलब सुने रहे, ई सारे इन्हन पता नाहीं का का बोलत रहत हिन। अरे यार, उनहू जानत हन के कैसे बाटे। तू सारे एक नंबर नशेड़ी बाज है। रुका, आओ तो अब हाँ, रुका, हम पहले इनसे निपट ली, तब तोसी बोलत है। ई सारे जरत रहत हिन ना, रखा बेते। का रे सारे। का बे यार? तब मतलब जब फोन बतलाए तई काहे टपकई लागत बिचवा में? अरे यार, का टपकत है? जौन सही है, हकीकत बतावत है। बे सारे, तू ना दोस्त है कि दुश्मन है? वैसे एक बात कही? का? बे, कैसे मिलिन बे? अरे यार, एका पूछबे जिन करा, बहुत मुश्किल से फंसी है यार। और पर रही बात ना, वैसे लड़की है ही ना है, दूसर के फंसाई नहीं पाए। हे, तुहिन भर फंसाई पउबे? और का? बहुत निक तोहार चेहरो जौन फंस जाए ना, लंबी लंबी फेंके के बहुत फेंकबे। चली यार भाई किरा, नाहीं तो बा भाई, बात बात बढ़ जाए, हाथा बाई होइ जाए, का मतलब निकले। हाँ, निकल ना, मारपीट पक्का ही है, होइ जाए। यार, कन्नी कहाँ से आ जाए, फोन बतलाए समय पे। अरे क्या तुम्हें पता है, ए गुलशन, मेरे दिलबर आने वाले हैं, कलियाँ न बिछाना राहों में, सब लड़ुआ मरने वाले हैं। सरवा का गाय दे हो? हम दिल को बिछाने वाले हैं। हेलो दे, हियाँ आउ बे। अरे माई रे, बाबू भोसड़ी वाले केथा बारे मारा है बताउबा? का रे सारे, पहले बताओ, बीड़ी कहाँ पियत रहे बे? कहाँ बीड़ी पियत रहे यार बाबू? तुहूँ वही रह गवा है, कान टोउबा ना कौआ खदेड़ लेबा, बाद में हग दे ऊपर। तू सारे ज्यादा उल्टा सीधा बोलता है। काहे पियत रहे बीड़ी बे? का यार बाबू, का ते उ सार मजाक में लगाए दे रहन, बीड़ी पियत रहे। अब गरमा जिन सार, समझक नहीं आए। ना तो रखा चप्पल ने, वहाँ मार मार गाल लाल कर दे। जा सारे खेत देख ले। सारा कब काम देखी ना घरे की। भैया हो, हे भैया। आज इनका ससुर का मार के इनका कपारे फोड़ दी भाई। हे भैया, हे, तोहरे बाबू चार चक्का में गएन यार। बक सारे, हमरे बाबू जानत है चार चक्का में जात हिन तो का भवा? उ तो रोज जात हिन रे, हियाँ तक हगई जात हिन तबो चार चक्का लइ जात हिन। अरे ई मतलब नाई है यार। तब का है? करिए करिए गाड़ी रही, ओमा 100 नंबर लिखा रहा। का सोचत है यार? कुछ ना यार, कल हुआ ओकर का कही जात है, मतलब ओकरे मेहरारू छेड़ दे रहे यार, कहा पुलिस बोलउबे, हमें लागत बा वही आए रहन बाबू के उठाए लइ गइन यार। का यार इतना हरामी है तू, तो घरे मिला ना, तोहरे बबुआ मिलन मौके पे उठाए के लइ गई पुलिस। जा छोड़ावो नहीं। हे भैया, हे, ओकरे बाबू के पुलिस लइ गेन हो। चल सारे, नहीं तो पुलिसवन के हमें लिया गए है उनकरे घर। बहुत हरामी है यार, तू सो ये चुगलखोराई करत बुजरी के। आई हमका बतावत है। अरे बापा रे, कहा रहे सारन के, साहेब हमें जिन मारा, बेटवा साथ छेड़े बाटे, बेटवा के बोलाल निहुराई चापा। लेकिन साहेब ससुर जब माने तब, निपोरी हरिन ऐसन चपान चापे हम सारन कि कुछ कहा के नाय। जवन जवन लाठी मारन, गड़िया फूल के तंदूरी रोटी होई गई, बापा रे। अरे बाबू, आ गया का? हम जात रहे तोका छोड़ावा यार। सब सारे, जात हैं छोड़ावे। अब कबे सारे, त घरे रह के है, दूसरे मेहरारू छेड़छाड़ करत है। अरे यार बाबू, वह दिन हमसे सामान मंगाए रहीन, गवा रे लइका आए, वही देखे केहू रहन ना है, हमके एक ही चुम्मा दे दे। हम ना जानत रहे जाए रिपोर्ट लिखाए दें यार बाबू। ससुर तोहर चुम्मा के चक्कर में माँ का चुम्मा निकाल लेहन। मार के देखत गाँड़ फुला देन सरऊ। बहुत पीरा सरऊ, अब मूड हमार जिन खराब करा। चला बाबू, चला घरे।